सब देवता सोच। बड़ा नीक नीक पचरा गीत जानत रहेन, भूली जात ही सब। का बताई, अब दिन दिन उमिरिया घटतिन तब आए का जवानी चढ़त है। बुढ़प्पा मा याददाश्त खराब होए, शरीर खराब होए, सब अंग खराब होइहैं। और का बताई दी सबका। अब एक ठो बेटवा है, सोचत रहन बियाह गवन कइ ली, लेकिन कहूँ बियाहवै नाहीं सेट होत है। कइयो जनी से कहे ही, देखा होइ जाए तो अच्छी बात यह है। अरे जियावन अम्मा, बेटउआ के बियाहवा कहूँ तय तो ना कइ लिहू? नाही हो बनवारी क अम्मा, कहाँ तय भा? कउनो बतिये नाही बनत यह है। हम तो लड़की पा ई कहि देहे कि मान ला संवरी उमर रहे तबो परसिंद कइ लेबै। ई कहत रहेन, एक ठो बड़ा जोरदार बियाह है। देखा, दान दहेजा तुहें ना मिले हुआँ, लेकिन एक चीज जरूर है, लड़की बहुत सुंदर, काम काजी सब मिले। आ ऐस बिटिया है कि गाँव उजेर होइ जाए अगर आ जाए तो। हैं? अइसन त चाही हमका। हम बहुत दान दहेज लइके का करब, जब हमरे बेटौना मा काबिलियत रहे ना, हमार बेटउआ खुदे कमाए के बनाए ले सब। और जब बेटौना हमार काबिल ना रहे, तो पतोहिया कतनो लइके आवे, चार दिन मा खाए के खतम होइ जाए। तो हमें ज्यादा दान दहेज के जरूरत ही ना है। लड़किया काबिल होइ जाए। तो जे यस बात यह है ना, तो कालि चला तू हमरे साथे, तुहें हम बिटिया देखा लाई, आपन बेटवो लइके चला। चला, चला, काल चलबे, भैया आवे आज, तो आजे बताई देब उनसे, काल वो चले चलिहैं, एक्के बार में देख देखा लीन जाए। हाँ, हाँ, ठीक रहे। एक्कै बतिया है, बिटिया के हथवा धरे के लिए हमरे पास कुछु ना आया है कि कौनो कपड़ा लत्ता। अब भैया अउबे करे 7-8 बजे, तब बाजार जाए का टेम ना रहे, और अस खाली खाली नाहीं देखत बनत है। अरे ना, ना, ऐसी कौनो बात ही ना, बताए देब, ऐसे सादे बोदे देखत है, जब परसिंद आ जाए तब दइ दिहू जौन देख होए। हाँ, हाँ, यह बात ठीक रहे। चला तो काल चली। घुरौक दुलहिन, घुरौक दुलहिन, घर मा है कि बाहर? कहाँ है? अरे फुआ, कब आयु हो? हम तो तुहे अबहीं देखत हई। हाँ, अबहीं अउते ही। आज तोहरे निया पहिले आए, आज अपने नैहरे ना आए गए पहिले। आज तोहरे हियाँ काम रहा हमें कुछ। हमरे गरीब से का जरूरत पड़ गए बुआ? ई कहत रहेन, तोहार नंदिया कहाँ है? ई लड़कवा का देखाई दे तू, पढ़े लिखे में बहुत अच्छा है लड़िका। नौकरी करत है, 7000 रुपया महीना कमात है पार्ट टाइम में। वो ट्यूशन उशन पढ़ावत कौनो कोचिंग में। तो अगर तोहार नंदिया होए, देखाए दा, कहूँ परसिंद होए, आगे कमावे करे दिन दिन जब तेज तर्राक है तो। अच्छा, बच्ची का देखावे के है? तो कह दे बैठे है सब डड़वरिया पर। हाँ, जल्दी से बुलाए दे। हम तुका फोन उन त कइ ना पाए, हमरे फोन उन जानती नहीं, हम ना मेलावे आवे ना हइये है, तो हम कहे लाओ डायरेक्ट लेके चली जाए। वैसे तू का मंगाई दे तू या इंतजाम कइ ले तू, हमें तो पता है का है स्थिति तोहार, तो कौनो बात ही नहीं ना, बुलाओ नंदिया का देखाई दे अपने। बच्ची, ए बच्ची, आओ देखा तो, बुआ आए हैं। का हुआ भौजी? का हुआ? काहे बुलावत यहाँ? अरे देखा, बुआ आए हैं, अब बुआ केका लइके आए हैं। बुआ नमस्ते। नमस्ते चाची, नमस्ते। पहचान तो ली, बहुत नान के रही तब देखे रहन, लेकिन भंडारवा मा इनका हम काम धाम करत देखेन, तब नाय जानी पाएन। तब बदिया में अपने भतीजिया से पूछेन, बिटिया के है? तब भतीजिया हमार बताई कि ये तोहार नंदिया है। तब देखेन, जब से इनके माई बाप ना रहि गए रहे, तब से अब देखेन, जैसे हमार भौजी गोरी चिट्टी सुंदर रही, वैसे यहाँ। इनका बताए दे, बुआ अही तोहार हम, और देखा, तोहरे ताईं बियाह लइके आए ही, केस अहै लड़िका, केस अहाँ तोहार सास। अरे बुआ, ई केस बात करती है? हम केका पसंद नापसंद करब? लोग हमही का नापसंद कइ जात हैं। लेकिन हमका त तू बड़ी पसंद आइ गऊ। अतनी सुंदर बिटिया के नापसंद कइ जात है? अब आपसे हम का बताई, हमरे बच्ची के सैकड़ों बियाह कैंसिल होइ चुकी है। एह कैंसिल के पीछे केवल हमार गरीबी है। अब आप जैसे बैठ गई, ऐसे कोई बैठत नाय। हम बहुत गरीब होइ गए ही। इनके भैया अब कमाए गा हैं, तो कौनो मेर अब सोचत ही बियाह गवने का। दिए ले का कुछु ना हमरे अहै, बस यही अहाँ और कुछ दे ना पाउबे। घर तो सेवित बनवाई ना पावत ही। कॉलोनी पास होए के रही, तो प्रधान पास कराई, 10,000 रुपया मांगे रहे, दई ना पाए ओका। तो हमार नाव ना आए गाँव में और सबके नाव आइगा। तो दिक्कत तो हइये है, बहुत ज्यादा ही दिक्कत ये है। घर दुआर हमरे नाई है। एक ये यहाँ और एक बिटिया हमारी है, एक बेटवा है। अब हम ही तीन जने घरे रहित है और इनके भैया अपन कमाए गा हैं। अब जवन कमाए लिहे, जवन अटे जुरे ओतरा दई देबे, और तो हमरे कुछ है ना। हाँ, उ बिना कमीशन के नाय मिलत कॉलोनी वलोनी। अब सब जगह घूस पात चले लाग है, बिना घूस पात के तो एक काम आगे नाय बढ़त। यह तो हम सपना देखत ही कि जौने दिन हमार नौकरी लाग जाए ना सही विभाग में, हम ई सब बंद कराउब। अरे ना ना भैया, जे अधिकारी ना आजकल घूस ना लेत है ना, लोग उनके ऊपर तरह तरह के लांछन लगाए के फंसाए देत हैं, और त और गुंडा मवाली से बवालो कराए देत हैं। तो जब सब सही हुए तब एक मनई सही होई के कुछ कह सकत है, जब एक सही रहे सब गलत तो दिक्कत हो जात है। आपके बात तो बिल्कुल सही है, 100%, कि एक मनई के सही भये ना हो पावत, जब सब सही हुआ तब। बात तो आप बहुत अच्छी करत यहाँ, हमें आपके नंदी परसिंद है। कहो अम्मा। हमका तो एक नजर में परसिंद आइ गए। इतनी सुन्नर मुन्नर बिटिया ना जानी के कैंसिल कई के चला जात रहा अपने पैर में कुल्हाड़ी मार के। अब काम काज के बारे में और बताए दे तो हम इनका अपनियाए लेई। काम काज का तो आप चिंता करबे ना करें, हमार बच्ची घर से ले बाहर तक के कुल काम जानत ही। का चौका, बर्तन, कपड़ा लत्ता, खाना पीना, पढ़ाई लिखाई, कंप्यूटर, सिलाई बिनाई, हम तो इनके आगे कुछ ना ही। यही पूरा घर समेटा थी। हम तो केवल खेती बाड़ी के काम देखी थी बस। जब तक हम खेते बाग बीरो से लौट के आई थी, हमार नंद कुल बनाए चनाए फिट के हरात और कहे, "चला भौजी नहाए ला, खावा जाए।" अब यस नंद केके हुए, जेकरे घर में जइहे उजेर हो जाए घर ओकर। उ तो हइये है, हमें तो बहुत पसंद है। हम अपने सखी के धन्यवाद कही, जवन अतनी अच्छी बिटिया से लाए हमका मिलवाए दिही, नाय पछतावा रह जात जन्म भर के कि एक अच्छी पतोह नाय पाएन दहेज के चक्कर में। एमहन धन्यवाद के कवनो बात ही नाय है। ई बिटिया हमें पसंद रही तो हम सोचत रहन कि अपने गाँव में ले आई, और कौनो बात नाय। हमरे नैहरे के हमार भतीजी लागत है, तो अगर अच्छे घर में होइ जाए। और तोहार बेटउआ हमका बड़ा शरीफ देखात है, शांत स्वभाव के, यही लिए ई रिश्तवा कराएन है। और आगे कौनो अधिकारी बन जाए, इतना नीक पढ़त लिखत बा तो। हाँ, उ तो हइये है भैया, हमार बहुत मेहनत करत हैं, एक अधिकारी बने के सपना देखत हैं। देखा का हुअत है आगे भविष्य। अपने नंदियो से पूछ ला कि हमार बेटउआ पसंद है कि नाय। जे हमका परसिंद हा तो हमरे नंदियो का परसिंद हा। हाँ, जे हमार भौजी जवन परसिंद करत ही, वह हमहू परसिंद करी थी। अच्छा, तो बतावा कि रिश्ता पक्का समझी हम? हाँ, पक्का समझा, हमरे तरफ से तो पक्का है। अब आप बतावें। हमका ई बतावा, हम बारात कब लइके आई? अब यह बात के लिए तो हमें इनके भैया से बात करे के पड़े। कुल मलकिन हमही ना ही। रही बात बारात के, तो ढेर खातिरदारी ना कर पउबे गरीबी के वजह से। ये लिए चार छह जने आवे या मंदिर मा कइ ले तो ज्यादा अच्छा रहे। ई तो बहुत अच्छी बात यह है, हम मंदिरे मा कइ लेबे। और ई ना सोचू कि तू गरीब यहाँ तो तोरे नंद के खातिर हम कपड़ा लत्ता ना ले अउबे, गहना गीठी, कुल चीज ले आउब, गहना गीठी, कपड़ा लत्ता सब ले अउबे। हमार घर दुआर कुल बना है, एक्के बेटउए है हमरे कुल। हाँ, तो आपन फोन नंबर भैया दे जाए, हम इनके भैया से बातचीत कई के बताए देब आपका। 9451096446। ठीक है, हम आपका फोन कई के फोन पर बताइबे, जस बात हुए तस। हम आपसे एक बात कहा चाही थी कि अगर आप ध्यान से पढ़िए तो हम आपके पढ़ाई मा आपके पूरी मदद करबे। हमहू पढ़े मा बहुत तेज रहेन, तो हो सके तो दूनों जने पढ़ लिख के अधिकारी बना जाए। ई तो हमरे लिए गर्व के बात यह है, और हमें आज आप पर बहुत गर्व भा कि हमें ऐसी पत्नी मिलत है जौन हमहू को पढ़े मा मदद करे और खुदो पढ़े। अच्छा, तो ठीक है, हम आप सबके लिए कुछ खाए पानी पिए के। ना, ना, हमें कुछ पानी पत्ता के जरूरत ही नाहीं ना, ओका सब बचाए रखे रहे। आपके लड़के बच्चे छोट छोट हैं, उनका खवाए पियाए दइहें। और जब आपके स्थिति है, हम जब आप कहिए तब बारात लेके अउबे, हम जाते ही तैयारी करब, आपो तैयारी करें। बहुत बहुत धन्यवाद आपका, जौन हमें गरीब का अपने शरण मा लगाई। जब से हमार बूढ़ा बुढ़ऊ मर गए, तब से हम चिंता मा रहेन यही कि हमरे नंद का केहू अपनाए कि ना अपनाए। ए दुलहिन, तू चिंता ना करा, यह दुनिया मा एक से एक बढ़ के परोपकारी आदमी परे हैं, समझू? अब तू बारात के दिन सुनिश्चित करा, ओकरे बाद हम सब संभाल लेबे। ठीक है। ए भौजी, आज हम बहुत ज्यादा तोहरे ऊपर खुश भए कि भगवान हमरे जैसी भौजाई संसार मा सबका दे। जब से अम्मा बाबू ना रह गए रहे, तब से तू हमार ख्याल राखत राखत आज अपने बिटिया के जैसे हमार रिश्ता करत यहाँ। हमें बड़ा गर्व है तोहरे ऊपर। अरे पगली, ई त हमार फर्ज रहा। एका हम न करब त के करे, जब बूढ़ा बुढ़ऊ ना रह गए? हमें तो आज से तोहार चिंता सतावत ही है कि तू हमें छोड़ के चली जाबू। ऐसा ना कहा भौजी, ना हम अबहिने से रोवे लागब। हाँ, हर ननद नाई खराब होत और ना हर भौजाई। रिश्ता का अगर प्यार से निभावा तो बहुत अच्छे से निभाता है। हमार नंद भौजाई के रिश्ता कुछ ऐसे रहा। वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।